हे, रोको हो, रोको तो, रोक। का भैया? अरे कहन, ई गरही जगह आए, ब्याह तोहार तय भवा। और आज सिंदूर सुपारी लेके चलता है। हर जगह आदत के चलते तोहरे ब्याह नहीं होई गवा। कतना जगह नाक कट चुकी। नाही भैया, हियाँ तोहार नाक न कटे पाई। नहीं तो अगर ई ब्याह कैंसिल तो फिर जान लो कहूँ ब्याह व्याह हम देखे जाब ना। ठीक है भैया, तू टेंशन न लियो भैया। ठीक है, चलो। और आदत सुधार के रखो अपन। ठीक है भैया, वादा करता हूँ कि हम कहूँ इधर उधर कुछ करबे ना। ठीक है, चलो। सुपड़िया उपड़िया सब रखे हो? भैया, सुपड़िया उपड़िया सब तो तुहिन के देहन है। अच्छा, हाँ, हमरे लगा बा। ठीक, ठीक, चलो। और चले, ज्यादा लबर झबर करे हो ना। अच्छा भैया, एक चीज बताई। हाँ। एक चीज देखे हो? का, बताओ? लड़किया से बढ़िया तोके महतरिया लागत। यही के चलते तोहार ब्याह कैंसिल हुआ था। ऐसे गाँव में कहूँ यह घरे डंडवार कूदो, कहूँ वह घरे डंडवार कूदो, और ऐसे जहाँ जाओ महतरिया और बिटियावा देखे लागत हो। तोहार ब्याह बिटियावा से करे के महतरिया से, ई बताओ। अरे जवन हमें देखान वका तुहसे हम कहत हन तो तू नहीं चली लइके सिंदूर सुपारी के लौट चली। नहीं चलो। चलो, लेकिन आदत सुधार लेहो, नहीं फिर वहीं मार खाए जाबो। भैया, हाँ। तू टेंशन न लियो, हम ही एक डिहवारी माई के नाव लइके चला हन घर से। हाँ, चलो। आज हमरे छटकलिया बिटिया के जहाँ ब्याहवा देखे रहेन, वहाँ से गवइहाँ आवत हैं। और जल्दी जल्दी में फोन करेन, बताएन आइत है, कहीं लेन देन के बात करे के आवत है। पानी वानी के व्यवस्था कर ली, आवते हुइहैं। और छटकलिया माई। जने हमरे गोहरावत हैं। अरे। आवा छटकली के बाबू। अरे, यहाँ, यारी भाई बताई हम, यारी भाई। जान दिया, आज जवन गवा रहन बियाहवा देखा ना, छटकलिया के। अच्छा। वही के, जवन गवा रहन बियाहवा देखा छटकलिया के ना। हाँ, हाँ। अरे, दमाद आवत है, दमाद। दमाद आवत है? हाँ। अच्छा। और पानी वानी के व्यवस्था कर ले। चलो देखी तिहन, नहीं तो गुड़ा रखा बाटे। ठीक बा। जाओ, जाओ। अब के जात में लड्डू लावे, गुड़ रखा बा, उहे दे दिया। चलो, यही घर तो आए। यही घर आए भैया? हाँ, यही है, यही खपड़ा देखते नहीं छावा बाय। हाँ, घर तो यही आए भैया। हाँ, घरा यही ना, यही आए। अरे हे, रुक। कहन तो है ज्यादा लपर झपर ना करो। अरे तो भैया, ससुररिया हमारी आए तो हमें हलक चाहिए ना अंदर पहले। तोहार ससुररिया आए ना, तोहार ससुररिया होए, अबही ब्याह नहीं भवा है। ज्यादा लपर झपर करबो ना ही कही दे। अच्छा, चलो। चलो, चलो, करत हो। सहूर एक पैसा खोने कतरा समझाए रहे रास्ता में ही कहीं। मोड़ ना खजुआओ, आओ पीछे पीछे हमरे। देखत हो, बड़ा कोटा बा, हमें लागत है बहुत चना बोए रहे, का बुढ़ऊ तो है। भैया, हमें एक चीज के डर लागत ही है। कथी के? अरे, कहूँ यह समय हो, अपने सबसे बच चना वही पिटवावे लागे तो। पागल, चना पिटवाई है? आओ। चना पिटवाई है ना, लेकिन हमें एक चीज लागत है। ई का है? तोहे कहें ताक झांक ना करो, मारे के न पड़े हुआ सबके सामने। अरे भैया, वही लड़किया के अंदाजे तो कहाँ भाई? लड़किया का वो भैंसिया हुआ बांधी रहे चरहिया पे। आओ, यही तोहार सहूर नहीं नीक लागत। हे भैया, हे। का बारे? वही कोढ़निया है लड़किया के ना। अब ना मारे के पड़े, सूंघ के देख लियो, वही का है। फिर अब कहता हूँ। अब का भा? का करता हो? हाँ। सूंघत हन भैया। काहे का? तुहें कहो सूंघ के देखो। हम कहता नहीं दारम, चलो कूदो, कूदबो? शांति से चलो। बियाह तय करेन तो कुछ बचबो नाय करे, और आज आवत हैं तो पता नाय दहेज के बारे में माँगे वाँगे आवत है, समझ में ना आवत है। बाबू नमस्ते। अरे बाबू नमस्ते। खुश रहा, खुश रहा बच्चा, बैठो, बैठो। आइ गयो? हाँ, आ गया। ओ छटकलिया माई। छटकली? वही लड़किया। छटकलिया माई, अरे पानी वानी ले आओ, गवैया आइ गए, ले आओ। छटकली के बाबू, गवैया आइ गए। पता नहीं का का बकवास का किया है। बही सुनत। सुनत नहीं। ले आओ, पानी वानी ले आओ, आइ गए गवैया। अच्छा, आवत ही। का जानी कब आए, हमारे सुनाबो नहीं करते। पता नहीं का का बोला करते। आ गए हो? भौजी नमस्ते। भौजी नमस्ते। अरे भैया, हम तोहार मम्मी होई दोनों जने के। अच्छा मम्मी, वो हम समझन ना कि भौजी हो, यही से कह रहे हैं। ओ भैया, पनिया डोर लियो, पी लियो, यही तने हिसाब से चलायो, और लाइटिया नहीं रही, मोटरवा चलत नहीं ना। अरे ठीक है, आपन घर आए, कौनो बात नहीं भौजी। हे भैया, हम जानी रसगुल्ला है तो गुड़ आवा है। देसी चीज है। अच्छा भाई, ये का थोड़ थोड़ खायो, आए, थोड़ा बचाए ले हो। हमारे सब पीटा काट के हमरे ही थोड़े रहत है। यस कंजूस मस्त। अरे छटकली के पापा, नात बात हुए, ऐसा नहीं कहा जाता है। अच्छा, अच्छा बच्चा, खा ले, खा ले, खा ले, खा ले। ले भैया। लाओ, खावा जाए। ओ भैया ना, ई सेहत के लिए अच्छा होत है, तो यही लिए हम रसगुल्ला और छेना का उ नाय कियन, और मैं छटकली के बाबू कहिन है, जाए के लड्डू ले आवा। तू बहुत अच्छी हो भौजी। अरे भैया, हम तोहार मम्मी होई। अच्छा, वही मम्मी तो बहुत अच्छी हो, तब भाई इतना उच्च विचार है, कम से कम सेहत के बारे में तो ध्यान देते हो। आखिर बच्चा, बिटिया दमादे के ना सेहत देखू के कैसे है? थोड़े थोड़े पानी पियो, आए, थोड़े थोड़े पियो। आज अरे छटकली के बाबू, हम बताएं इनका। हाँ, हाँ, बताओ। लागत भैया इनके यहाँ पनियो मोल मिलत है। ज्यादा लबन लबन करो, कम मिलावा, जब खाओ पियो। अरे जब पनिया में कहा था कि थोड़ थोड़ पियो, दहेजो ऐसे कहीं है कि ना दिया भाई फिर। दहेज कोनो बात ही नहीं, मैं शांति में बैठा रहा, कुछ लिए नहीं ना। काल सहेजे आवा हो भैया? अरे बाबू, कुछ सहेजे नहीं ना आवा। हाँ। बस ऐसे चला आवा है। अच्छा। हाँ। अरे छटकली के बाबू, तुम्हें सुनाए कम पड़ा था, सहेजे के बात ना करता है ये। हाँ। हाँ। दहेजे के बात करता है, दहेजे का। अच्छा, अच्छा, समझे, समझे बस। और बाबू। हाँ। तोरे ताई आवत रहन, आज मिठाई की दुकान बंद रही। हाँ। अब भाई, पहली बार ससुरारी आवा है भाई हमार। हाँ। कुछ ना कुछ तो लवाइन के चाही। हाँ। तो ले आवा हम। का लावा हो? Lemon juice. अरे तो हम खुश तो हन, कहाँ नाराज दिखाता है? जानता है बाबू? हाँ। लेमन जूस लावा हन या। दो ठो तू ले लियो। हाँ। दो ठो भौजी दे दियो भैया। भौजी नहीं पागल, शांति में बैठा, मार खा जाबो। मम्मी। भैया, मम्मी, मम्मी। हाँ, मम्मी। लो, तीन ठो चूस, तू चूस लियो। भैया, ले एक ठो तू चूस लियो। और ले भैया, एक ठो तू चूस लियो। अबहिन तो हम गुड़ा खवा दिए इतना मीठ, इका बाद में चूस लियो। ए भैया, वो छटकलियो नहीं देखाते भैया। छटकली के बाबू? हाँ। ओ का कहा थी, चूस जा रहा का, नहीं चूंटी लाग जाई है। अच्छा दादा। हाँ। एक चीज बताओ। हाँ। रिसियाबो तो ना? काहे हमरे हियाँ मिसकी कहाँ बा बताओ? मिसकी नहीं। हाँ। कहे न रिसियाबो तो ना, एक ठो बात कहबे हम। हाँ, बताओ, बताओ। ई मम्मी का तू भगा के लाए हो? काहे बच्चा ऐसे काटा? तू ना जानते हो। दहेजे में मिली है, दहेजे में। अच्छा, दहेजे मिली है? हाँ। तो हमहूँ क मिल जाएंगे? आखिर बियाहवा होए तो। शांत रखो, शांत रखो। सबका इच्छा ना मिलता है, समझो? नहीं, जैसे हम कहन भैया के बियाह होता है। हाँ। अब हमका दहेजे में दे देते हो। हाँ भैया, सही कहो। ए भैया। हाँ? इका देखो, तीत लागत है। अरे, ई का बच्चा? आय, ई का भाई? ई लेमन जूस आय। अरे, तो हियाँ का खात पियत हो, ई का, कैसे ई सब मिलावत हो, आय? अरे दादा, काहे गुस्सात हो? गुस्साई ना, देखत हौ तोहार भाई काव कैसे करत बाय, हैं? काव करिस? काव कर, तोहे ना देखात बाय, हैं? ए भैया, देखा क्या कुछ पानी का। ये जो नर बेटा का करती हो, हैं? अबहीं बियाह भवा नहीं, और नर मटक्का चालू है यार। ई केस लड़का बाय, अबहीं हम जाने पहचाने ना है। आ तू यहाँ नर मटक्का करे लाग्यो, अब हो, तोहार दमाद आए। आए। अरे दादा, तू काहे मम्मी का मारत हो? अरे देखत हो, यहाँ काव करती है, आए? काव करते हैं, उनके अखिया में भुनगा परिगा। अरे भुनगा परिगा रहा। हाँ, छटक्कली के बाबू, भुनगा परिगा रहा, दमादे से निकरवावत रहेन हैं। अरे त हमहूँ बैठा हन, आए? हमहूँ बैठा हन। कोनो जरूरी बा, उसे निकरवा लियो। लेकिन दमदवा बड़ा सुंदर बा। भैया, हियाँ हो। हमें तो छटकलियवा से देख तो बूढ़ा ही लागत है। अरे बक, तुहें कहेन लबर लबर न करियो, ब्याह कैंसिल करउबे हो का? ई तो कहो दादा के सुनात नहीं। का बतियाता भैया? कहत हैं कि भैया जौने कमवा के ताईं आवा हो का कइ लियो। हाँ, हाँ, कइ लियो, काहे नाहीं, कइ लियो। वो अब 15 तारीख का बारात आवे का है। हाँ। तो वही सेंदूर सुपारी लेके आए हैं। लियो। अरे हम कहेन सेंदूर सुपारी अलावा। अनारकलियो देखाती नहीं। अनारकली? वो स्कूल गए बाय। हाँ। अच्छा भौजी। अरे भैया, मम्मी, मम्मी। अच्छा वही मम्मी, ई कैसे इनके खूसट के साथे बियाह कर दिए? अरे भैया, खूसट ना है, बहुत दिल के अमीर है। दिल के अमीर तो हैं, कान एक बहिर, आँखी से कम देखाए, और तो वही 16-17 साल के। आखिर चटकलिया तोहार बिटिया ना है? अरे भैया, अरे बच्चा। बिटिया है ये यार। हाँ बच्चा, ये फूटत ना ना का काट के लाई किया लग रहा है। अरे दादा, इका खाए पे नहीं लावा जाता है। हाँ। ई सगुन आवत है सेंदूर सुपारी। अरे छटकली के बाबू, ई सगुन आवा बात है सेंदूर सुपारी। हमें कौन पता, तू सबई बतावत ना करो, हमें कौन पता। ई बताए वाली चीज ना, ई पुरनिया मनई जानत ही। लियो, तू राही में हमका समझा तो ये है नहीं, हम सगुन कइ दिन मर्द लागत हमार बियाह में ना होए। बियाहवा के चक्कर में बियाहवा होए, चाहे जौन दरबार में का सुनाता ही नहीं। आए भौजी। अरे भैया, हम तोहार मम्मी होई, तू हमार दामाद हुओ। अच्छा मम्मी, इनका सुनात नहीं। हाँ भैया, वो थोड़ा अब ऊंचे सुने लागे। अच्छा मम्मी, जितना बतलावा जाता है, अगर सुनत होते दादा तो अब मार बैठते। भैया, हम कहन तुहू दादा बतलाते हो, हम जाई घर द्वार देख आई। ई का है बच्चा, का कहो? ई सगुन आए, सगुन आवत है। देखा का करी हम? या का अपने पिछवाड़े में डाल दियो। ई का बच्चा है? अरे भैया, ई का कहत हो? एकदम कच्चा बोला। ई का कहत हन कि ले जाए के रख दियो, ब्याह में काम आए। अरे अच्छा। भैया, मन पे न लावा करा, थोड़ा ऊंचे सुने लागे भैया। जा भैया, कौन है सनक्का खिया करवाए? खाबो का दोनों जने? यह का अपने कनवा में हरा लिहो तो और सुनाए। कच्चा बोला धीरे बोला। भैया, मन पे काहे लावत हो? तना हमार सुंदर बुढ़वा बाटे हो तू, बताओ, कहो केस ना बा? हे भैया, तू दादा तुम बतलाते हो, हम जाई मम्मी सथवा घर द्वार देख ली। नहीं, एक काम करो कि तू दादा के साथे जाओ, घर द्वार देखे आओ। हाँ, वैसे जाता है सेंदूर सुपरिया धरे, वैसे जाओ देखियो। आओ, हम मम्मी तब तक बातचीत करता हन। हम ही जाई मम्मी सथवा घूम ली घर, तू दादा तू बैठो बतलाओ। ओ भैया, ये तोहार बुढ़ऊ हुए, तू इनके सामने इनसे बातचीत करो, हमरे बस का नहीं ना। अरे तो ये नहु तो हमार सास बनी है, ब्याह हो जाए तो। वो तोहार सास तो बनबे करी है, लेकिन तू तो रोज अउबो, रोज बतलाबो, हम एक दिन आवन, हम इन बतला ली। अरे आज बतलाए लिए दी, जाई घर द्वार देख ली, ओके बाद तो तुहू तो वहीं का। पता नहीं का, चैता रख देबा वहीं। सगुना का पता नहीं, चैता धर दिया भाई। बैठा बच्चा, आए। हाँ। आए, जा रख के। जाओ, लौट के आओ। अरे हम कहन मम्मी सास, हम कहन चलो घर वरा दिखाई दियो। अरे भैया, अब लागे आयो बियाह में तो देखे हो। नहीं, यही लागे रखाइ दे तू, ठीक रहा। अच्छा चलो, नहीं मानता, चलो दिखाई। चलो दिखाई दे। भैया तू यहीं बैठे हो, आए? ठीक है, जल्दी लौटी दिखाए के। ठीक बा। फिर हमहू दिखा देहू। हाँ ठीक बा, अब तू आ तो बियाहे में देखियो। ठीक है। अरे भैया, अगुआरे देखबो, पिछुआरे देखबो, वही हिसाब से दिखाई हम। अगुआरे तो सब ही देखत, हम पिछुआरे देख ली। पिछुआरे दिखाई दियो। आओ फिर। गा बूढ़ा के लइके बहुत हरामी बाय हमार भाई लतखुअर। कहूँ ई डंडवार, कहूँ डंडवार, कहूँ यह घरे, कहूँ घरे, रोज कूदत है। यस ना होए कौनो बवाल करे। आओ भैया, आओ। से बूढ़ा हमार बड़ी गजब के बाटी ना। भैया। आय? ये देखो हमार बछवा बा, वो हमार गाय बा, और या देखो ई नेबुआ के पेड़ आटे, ई नेबुआ आटे, और अगर झाड़े वाड़े लागे तो वह शौचालय बना है। हाँ। बस हमारे पिछुआरे इतना सामान बा। अच्छा, हम कहन, देखो, हम गाँव के बहुत सीधा साधा लड़का हम परे। वो तो भैया, तबे तो हमारे रिश्तवा तय किए अपने बिटियावा के। लेकिन एक ठो हमरे मन में एक ठो बात चलती है। का हो? खोल के बताओ, जौन मंगबो हम तवन दियब। अरे, बिटिया के महतारी होई। हाँ? और सबही सोचत है कि हमार बिटिया खुश होई के जा, नाराज होई के ना जाए। बैठो, बैठो, हम बताई त हम। हम कहन कि उ छटक करियो के बाबू एकदम बुढ़ान बाटे। भैया काव करें, उ बीमार होइ गए रहे ना, तो तब से एकदम लटि गए बेचारे हमरे छटक कली के बाबू। अच्छा, हम जानी तो हम भगाए उगाए के लावा। अरे जाते भैया। वैसे हम कहन ना, अपने दिल के बात बताई था। हाँ, बोलो। तोहरे छटक कलियवा से नीक तो तुहिन हो। वो तो भैया हम खूबसूरत तो हइये हन। जब हम देखे आवा रहने तो छटक कलियवा नहीं, हम तुहिन का पसंद कइले रहने, लेकिन ओका देखे न बाबू के दबैलन चाहे जौन बियाह करे के पड़ता है, बाकी हमार ओसे करे के नाय मना है। जवाब देबे हो का भैया? जवाब नहीं देबे हम। हाँ। देखो, अब छटक कलिया के बाबू एकदम बुढ़ाइ गए हैं। तोहार विचार का है, ओको खुल के बताओ। हमार विचार ये है कि चलो, भाग ही चलो हमारे साथ। अरे, तुमसे प्यार होइ गवा, हमहिन का जैसे देखे ने। अरे, ई मरकहवा कजरवा जौन लगाए हो ना, हम जैसे देखेन तैसे फिदा होइ गएन हैं। हाँ? तब का? पक्का? यही तो पूछन कि अगुआरे देखबो कि पिछुआरे? अच्छा। चलो। एक काम करो, भैया हमार जान जइहें तो हमार गोड़हारा टूट डरिहें। हाँ। अब बुढ़ऊ तुम्हें जान जाए तो गोड़हारा टूट डरी। हाँ, वो तो हइये है। एक काम करो, यही लागे निकल लियो। निकल लियो, निकल लियो। हाँ? निकल लियो। ई सही रहे। इतना घूंघट काढ़ ली। हाँ। और देखबो न करिए। हाँ। चलो। कौने पिछुआरे उछुआरे चली? अरे, हाँ तो रास्ता नहीं अंतन। अरे, ऐसे चलो, बस निकल चला जी। आओ, लुका दो हमरे साड़ी के तरे, आओ। अरे राम हो। आ गयो दादा? हाँ। चलो बढ़िया, बैठो। कहाँ गए दोनों? अरे वही भाईवा हमार। हाँ। कहिस घर द्वार देख लिया अगवार पिछवार। हाँ। तो ये मम्मी के साथ अगवार पिछवार देखा है। अच्छा। अच्छा, हाँ। तो अउता होइहैं ना? अरे आवत होइहैं, घर में तो गा हैं। चलो ठीक है, देखिए आवे। तो उ का रखे जो रखे करे हो? हाँ। तो फोन आवता है दादा। देख लियो, देख लियो। हेलो। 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 हाँ, के बोलत हो? अरे भैया, हम तुहार मम्मी बोलत ही। अच्छा, अच्छा, मम्मी, जौन अबे बैठी रही हो? हाँ, हाँ। सुनो भैया ना। हाँ। अरे हम तोरे भाई के साथे भाग आए। अरे ई तू काव करियो? और हमरे उनका, का कहा थी, छटक कली के बाबू को बताए दिया कि समय से खइहैं, समय से नहाइहैं, समय से खाना पीना बनाए रहिहैं और अपने सेहत का ध्यान देइहैं। अब अकेले रहिहैं, हम लौट के ना, अब हम भाग गए दमाद के साथे। अरे तू तो गजब करी, और बिटिया तोहार का हुई? अरे भैया, वो बिटिया अपन बनाए खाए रहे। अच्छा चलो ठीक है, हम बुढ़ऊ के तोहरे समझाए के हमहूँ हियाँ से निकलता, नहीं हमें मार डरिहैं, जान जइहैं तो। भैया जानता हो, जब हमें प्यार दमादे से होइ गवा तो बिटिया के देखी कि हम आपन देखी? तो ठीक है, तू आपन देखियो, बहुत बढ़िया करम कर डारियो। हमहूँ निकर के आई तहन यहाँ से बहाना बताए कि नहीं बुढ़ऊ ना तोहार हमें मार डारे घर में बंद कई। हाँ रे, हम कब से सोची थी कि बड़ा बढ़िया करम के। हाँ, बहुत बहुत कुल के नाम अपने रोशन कैले हो। ठीक है, रखा हुआ है। ओके। ठीक। हमें पहले शक रहा कि हमार भैया कुछ गड़बड़ करे, तब भाई वो कहिस कि चलो मम्मी पिछवाड़ दिखाए रहो। दादा। का बच्चा, ये कौन रहा? अरे अब काव बता दी, बहुत कुछ कहत नहीं बनता है। साथ ना बनता है? ओहो भगवान, कैसे तुम्हें समझाए? कही तहन अब कुछ कहत नहीं बनता है। तो कहो ना, काव कहबे हो, कहो। जौन तोहारे मेहरारू रही। झाड़ू यही कहूँ है भैया। देखो, का करबे झाड़ू? झाड़ू नहीं। हाँ। ये जो रही है, ये अवय। हाँ। दोनों जने भाग गए। ई का कहता बच्चा? उन्हें तो फोनवा करे रही। भाग गए का? हाँ, दोनों जने गए। और जानत हो का कहिन? हाँ। कहिन हमरे छटक कली के बप्पा कहि दिहो। हाँ। मतलब तुहैं। हाँ, हाँ। कि समय से खायो नहायो। हाँ। और हमार चिंता ना करो। काहे चिंता ना करब, काहे नाहीं? अरे जब वो भाग गई तो उनके कौन चिंता करबो? अरे राम हो, का होइ गवा? हम तो जीते जीते मर गए। हमहू चुप्पे से निकल ली, नहीं बुढ़ौना कहूँ गुस्सा आएगा हमरे ऊपर कि तोहरे भाई पकड़ लो। अच्छा दादा, एक काम करता हम। हाँ। कि घरा से फोन आवा रहा। हाँ। और आज गोहूँ दावा जाता है। हाँ। तो हम चलता हन गोहूँ वोहूँ दावे और अपन काम बूत देखियो, ठीक है? जाओ, जाओ। का बताई आप? चली तहन चिंता ना करो, अपन ख्याल रखो। अब कैसे जियब हम? एक ठे मेहरारू रहे, बहुत सहारे जियत रहन, वो उड़ गए। तो जिंदगी गए हमार, जीते जीते मर गए हम, दमाद के साथे साथ फरार होइ गए।